देखो, ई देश में सबही को अपनी बात रखन को अधिकार है, सबका बोलन को अधिकार। और सत्ता में जौनो होए, उइको ई मानन चाही कि कोनो अपनी अगर बात रखत है तो उइकी बात मानी चाही, है? काहे से गलती करो सत्ता में होइके और लोग बाग की बात सुन लेव तो गलती ठीक हुई जाई। और अच्छी बात होए, अच्छो काम करो है और लोग बाग की बात सुन लेव तो तारीफ कीका ना अच्छी लगत, थोड़ो मन का शांति मिल जाई। और एक बात और कि अगर कौनो दुश्मन होए, दोस्त होए और कोई अच्छो काम करे तो तारीफ जरूर कर देन चाही। काहे से, काहे मन मारो, मन मा तो है कि अच्छो कर रहो, पर काहे कौन बुरो लग जाई। भाई दुश्मन है तो इकी तारीफ ना करो, यहू गलत बात, तारीफ कर देन चाही। सो एक बात या कि देश होए, विदेश होए, कौनो देशद्रोही होए, कौनो आतंकवादी होए, सब जने मोदी को नाम लेन लगे हैं, सब मोदी मोदी करन लगे। बड़ी पूछ हुई गई देश की, हर जगह बुलाए जात हैं। और तो और गुंडा और देशद्रोही और आतंकवादी बहुत डरत हैं इनते, दूर रहत हैं देश ते। काहे से जो ठान ले वो करिए जरूर, अगर कह दे कि बदला लिए तो लिए जरूर, चाहे कौनो उपाय करन पड़े। सो चलो मोदी के बारे में कुछ कह दें फिर। मोदी मोदी सब करन लगे हैं, मोदी मोदी सब करन लगे हैं और दुश्मन मैदान छोड़ भागन लगे हैं। जब ते मोदी नाम को बम बनो है, जब ते मोदी नाम को बम गोला बनो है, देशद्रोही सब डरन लगे हैं।